ललको हरियरो फटाफट उचार लिया जाए जानू। केउ देखात नाय बाटे का, इतना देर तक घास छोला जाए, ऐसे अच्छा ही उपार लिया जाए। हाँ जिज्जी, सही कहत बाटू, चला उपार लिया जाए यही में से। आओ फटाक से जानू, हमरे पछो पछो चला, रच के बिचो में चल जाए, वही उपार तुरंते बोरियो भर लिया जाए। हाँ जिज्जी, चला बिचो में रच के। आओ बोरियो लेके बिचो में वही से उपारा जाए। बिचो में पता ना चले, अरियो पर पता चल जाए, बहुत गरियाए पोकई जी की मम्मी। हाँ हाँ जिज्जी, बिचो में चला, बिचो से उपारा जाए। के के आयो हमरे सरसई खेतवा में? जिज्जी, लागत पोकई की मम्मी देख लेस का। ओलर जा ललका, ओलर जावा जाए, देख ना पाए तो। हाँ जिज्जी, ओलर जा, ओलर जा। मनबू ना का तू सही हो? अरे जिज्जी, लागत बाटे देख ले बाटे का। देखित ना हो राड़ी, लेकिन चिल्लात बाटे, ये सरसई इतना बड़ी बाटे, इतना में इतना देखात जाबे। का ए ललका जिज्जी, तू सही हो? हाँ पोकई की मम्मी, ये हमरे भैंस के बिहान रहे, हम कहे चली रच के हरियर उपार के ले आए। ये तोरे मेड़वा पर घास छोलत रहे, ऐसे हम कहे दो मुट्ठी रच के हरियर वो उपार ले भैंसिए खातिर। और वो तोरे खेते में से उपारे ना पोकई की मम्मी, देखा ये खेते में से उपारत रहत है गजोधर वाले में से। अरे जिज्जी, हमरे खेतों के उपारत ना है, तब हमार सरसई कैसे कम हो जात, अपने आप कम हो जात है। सही पोकई की मम्मी, हमसे तोरे वाले में ना उपारे हैं, गजोधर वाले में उपारत रहत के। चला अच्छा, निकलत जा फटाफट यहीं से जानू। चोर पकड़ाए के बाद यही कहत है कि हम चोरी ना करे। अरे का पोकई की मम्मी, तोरे वाला उपारे ना यार, ये झगड़ा मत करो जानू, झगड़ा करे के मन हो तो वो बतावा। नाहीं, तुसे झगड़ा करवासी हो का? हमसे ना तू करवासी हो, तू तोरे वाले में ना उपारे हाथ गए, तब तू कहा तो हमरे वाले उपारे हाथ गए। नाहीं त का करबू, तुसे मरबू का हमें? जब एमेल बात करबू कतो मारे खाबू। नाहीं तो हमसे झगड़ा करे के मन होई त आवा मारा हमें। देखा पोकई की मम्मी, हमसे झगड़ा ना चाहत है, तुम्हें झगड़ा करे के मन हो तू बतावा। अरे तुसे ऊपर चोरी करे, सीना जोरी करबू? हाँ करब तो का उखाड़ लेबू, का कर लेबू? बताई हम तो कसे काव कइ लेबै, रुका बतावत है तो काव कइ लेबै। टुमी, टुमी इधर आओ तो। झगड़ा करे के मन होती है बताओ, अब्बे लोहकार देब नोच डाले तो से के। देखत हो कैसे गरजत बाटे, एक दाईं लोहकार देब तो से दुनो जने चीर डाले। आई हो बपई, जिज्जी हमें बहुत डर लागत बाटे। डर त हमरो लागत बा ललकी। तो कटवावे के कटवाए दे लोहकार खमे से, लेकिन बाद में कबो त मिलबो तू। हमें कटवावे के ना बे, लेकिन तोहर से के ये बोलिए जवन चोरी करे है, ऊपर झगड़ा करत हत गो। खाली एक दाईं लोहकार ना तोहर से कितना चिथड़ा कइ देना पता ना चले। लोहकार भी ते लोहकार, लोहकार आते। ला रा रा लोहकार, ओ लोहकार, वो कब से कुकुर लिया के आई बाटू में के? आय भाई टुमिया, हाँ, हाँ। हाँ, टुमी, टुमी। जिज्जी छोड़ दो, नहीं छोड़ दो, कुकुरे देखत हो दौड़ावत बाटे, तुम्हें वह काट ले। नाही ललकी, आज इन्हें हम मनइन बनाई देबै। अरे जिज्जी छोड़ दो, छोड़ दो, कुकुरे देखत हो तोहर बरवा उचारत बा। उचारत ना दिगाड़ू, कितना कटी है, आज इन्हें हम माइक बनाइन देबै। जाए दे जिज्जी, छोड़ दे, छोड़ दे, हमें बहुत डर लागत बाटे, छोड़ दे। ना जिज्जी, जल्दी जल्दी भाग चला। राड़ो आए रही झगड़ा करे है। हे माई लोग, रुका, रुका माई लोगो, अब ना अबू हरियर उपारे, आवत जा तोका बताइब हम काल। आए रे, रोज आए उपारे, रोज आवत जा। चला ए जिज्जी, का झगड़ा करता, चला भाग चली। आवत जा माई लोगो, काल समय ही रहबे तोका से बताई तो उपरवाए देब हरियर। चला जिज्जी, चला फटाक से भाग चला। नाही ललकी, ये माई काव कही पही, आज के बाद कहूँ बोलबो न करी। चला जिज्जी भाग चला, तू झगड़ा काव करत हो? आहो माई लोग, हरियर लेके जाबू, आवो तोहका लेके जवाई देबे एक। चल टुमी आओ घरे। हरियर लाने आए ना, आवो लेके जाबू तुसे हरियर। चला जिज्जी, जना आज बच जात गई।